अम्मा, बढ़िया सरप्राइज दीना कलुआ का अम्मा का। हाँ भैया, उ तो हइये ही है, यही खातिर तो हमहू पहिले से नहीं बतावा कि हमार बेटवा होरी आवत ही। अब तो मिनहा कर दिया रहा कि बतायो ना, इनका सबका सरप्राइज दीन जाई, तो यही खातिर हमहू नहीं बतावा, गुस्साए गुस्साए रह जाती रही। फिर हम पठाई दीना नैहरे। हम तो जानी ना इहाँ आजे होली है, लेकिन जब फोन आवा तो हम कहा चलो बुलाए लई। अब देखा तुम पंचे ट्रेन पर से आए गए, सवेरे उतर के, अब तीनी के तीनी पतवाहै हमारी नहीं आई। आ जइहैं अम्मा, आ जइहैं, नैहरे से आए रही, टाइम तो लगबई करी। ए अम्मा, यही बाल्टी भर रंग घोरे धरे हन, जैसे ना आवे, जैसे न अपनी अपनी मेहरियन के डारब शुरू कर दई रंग। आज हमारे बेटवा, आज अच्छे से पतोहियन के साथे रंग खेल लिया है। चला हमहू खुश होइ गए, हमारे बेटवा आए गए होली पे, अपने घर परिवार बीबी बच्चन के पास आए गए, अपन होली खेल लिए। हाँ बहिनी, अब छुट्टी ना मिलत रही, लेकिन हमारे बेटवा होरे मिनहा कर दीन ना कि अगर अपने आप आई जाबे, छुट्टी मिल जाई तो बतायो ना, सरप्राइज होइ जाई, और नहीं तो फिर कौनो बाते नहीं ना आई पउबे तो। लेकिन आए गए तो आज बड़ा नीक लागत देख के। ए अम्मा, कहाँ गई चंपा चमेलिया होरी सब? गई पूरे गांव भर में हुड़दंग मचाए तो हैं, होली खेले गई। अरे मोरी मैया रे मैया, ये कलुआ का बप्पा आए गवा। हाँ, ये पिंकीवा का बप्पा आए गवा। कितना अच्छा सरप्राइज दीन सासू अम्मा, बताउबो ना भाई। कैसा लगा हमार पंचन का सरप्राइज? चला अब हम धीरे से हंस सकले, हमार कोनो काम नहीं ना। अंग से अंग लगाना सजन, हमेशा रंग लगाना। हो हिल मिल बैठे लोग लुगाई। अरे चुनरी पे डारे अमीरा, अवध में होली खेले रघुबीरा। होली है। होली है, बुरा न मानो, होली है। अरे कलुआ का बाप, हम तो इतना खुशी हन, इतना खुशी हन तोइका देख के कि हम बताए नहीं सकित है। हमका तो अपने आँखिन में यकीन नहीं होत कि तो सही में आए गए है कि सपनवा तो ना देखित है। अरे कलुआ के अम्मा, सपना ना देखती, हम सही में आए गए ना। हो हिल मिल आवे लोग लुगाई, चुनरी पे डारे अबीरा, अवध मा होली खेले रघुबीरा। होली है। होली है। अच्छा चला, हमहू पंचे हन भुखानी, रंग तो पूरा दिन खेले जाई। हम कहा पहिले तुहइन से शुरुआत कर लई, पूरा दिन रंग खेले इनका पारा है। चला पहिले जौन बनाए चुनाए के अपन खावा पिया चले, हमरी लागी भूख। चलो कल्लू के बप्पा, काहे न बनौबे खियौबे, इतने दिन बाद आए हैं बम्बई से, खौबे पियौबे काहे न जरूर, यहाँ तो इंतजार ही करी तरह है ना। चला हम पंचे अपने नैहरे घूमी आयन है, अब हमका पंचन का यहाँ सरप्राइज अच्छा मिला हवे, अब तोहरे पंचन के साथे हिये होली मनौबे, नैहरे मुलाकात कई आन सबसे। ला खिचड़ी बनाए के खाए लई तो फिर पूरे गाँव भरे में दौड़ दौड़ के होली खेली जाए। अब का करे को बनाई गोझिया पापड़, पकौड़ी सकौड़ी, का करे कहिया सबके घरे होली मिले जाबे, अपन जौन है सबका दियाबे करी खाए खातिर काम चली जाई। आई हाँ बहिनी होरी, हमारा नाम चटकीला है, आप सब तो जनतुए ही। और जब चोराए के बहिनी काम चली जाए तो काहे खातिर मेहनत ही करे। चोराए ली न जाए, चोराए ली न जाए, सबके घर की पकौड़ी चोराए ली न जाए। बनाए ली न जाए, बनाए ली न जाए, चटकीला भौजी के हियाँ पकौड़ी बनाए ली न जाए। अरे भैया, छोटकौना मझिलौना होरी तोय कहिया आए गए? अरे भौजी, आज सबेरवा आयन, हम कहे ला चटकीला भौजी से मिली आई, मुलाकात कई आई जाए। ए भैया, ठीक है करे चले आए हैं। ओ का है ना भैया, हम सोचते ही रहे ना कि अब की होली में यहाँ रौनक ना रही जाई, आ तू पचे रही है ना तो मजे ना आई होली खेले में। काहे ना आई त चटकीला भौजी, भौजी के साथे रंग खेले ना आई त भला। अरे भौजी, गोझिया वोझिया, पापड़ चिपस, पकौड़ी सकौड़ी बनाए हुए तो लाओ फिर दिया खाई। ए भैया, गोझिया पापड़ चिपस तो नहीं बनावा है अबई, यहाँ खिचड़ी चढ़ावा रहा है। ला भौजी, यहाँ खिचड़ी खवाओ, अच्छा जल्दी बनाए के, भागे भूत का झोटाइए सही। बैठा भैया बैठा, अबे देखो तीनी के शरबत घोल लाई, ठंडई वंडई लाई, आज होली आई। हाँ, तो फिर खिचड़ी खवाई था। अरे भौजी, व्यवस्था तो बढ़िया करे तुम तो ठंडई वंडई के, जाओ जल्दी से घोरी के लइके आओ जाए फिर। चला भला हियाँ ठंडई के व्यवस्था हवै, हमरी पंचन के घर में मेहरिया वहां का जानी का छौंका बघारे में जुटी, अबे तक का बनी नहीं गवा। चटकीले भौजी खिया तो हमरे मन का सब खाए पिए का मिलत है। ले भैया ठंडई पियत जा। ये भौजी व्यवस्था करे रही सब ठंडई वंडई के, का भांग वांग मिलायो कि नहीं अहिमा? हाँ हाँ बिल्कुल मिलावा है। अउ का हुआ ठंडई ऐसने बनी जाई? अरे दादा दादा, अब का होई, छोटकी मझिली होरी हमरे घरे कैसे पहुँची गई सूंघत सूंघत? इनका कैसे पता चल जात कि हमारी मनसवा हियाँ बैठी? ए चटकीला भौजी, जब इतने प्यार प्रेम से बनाइन के लाई तब अपने हाथे पियाइन दिया फिर। आई जा गड़ाऊ नहीं के, बता भला चटकिलिया के हाथे का शरबत पीहे वहाँ वही के हाथे से। कहा पिंकीवा के बाप, अपने हाथे से पियाई? होली खेले हमरे पंचन के साथे आए हैं, आए हुआँ पकौड़ी सकौड़ी बनाए हम पंचे, चिपस पापड़ लिहे गोझिया, बताओ नाई ते कहाँ गए, कहाँ गए? बैठ हियाँ चटकिलिया खिया आए गए। बता भला ठंडई पिए हैं, बहिन देखा तुमका ठंडई पियाई था, अच्छे से पियाई था। हाँ, अरे पिंकीवा का महतारी, जौन है कि ई ठंडई पंडई कुछ ना आए, खाली शरबत आए, शरबत। हम तो वैसन चटकीला भौजी से मिले चले आवा रहा है, ई फालतू का बवाल ना करत जाओ। आज होली आई, अब बम्बई से इतनी दूर से आए, तुम्हारे पंचन के साथे होली खेले का। हे भगवान, हमका ना कुछ कह दिए। कूटी काड़ी न दिए, होलिन के दिन होली जगाए दिए। ए कलुआ का महतारी, गुस्सा ना कर, देख तोरी खातिन, तोरे प्यार प्रेम खातिन तो वतनी दूर से हम जौन है कि होली खेले खातिन चले आवा है बम्बई से, अब तो गुस्सइहे तो फिर हमार पूरा त्योहार खराब होइ जाई। अब तो हमरे आँखिन मा खून होइन गवा, त्योहार तो हमार खराब करिन दिहा झगड़ऊ, हैं? अरे अपने दुआरे मुहारे नहीं बैठ सकत रहे, हैं? बताओ भला, ई ठंडई ठंडई पियब जरूरी रहा? पी के बिस्की बलम घर ना आना सजन, ना तो होली में लगी जुर्माना, ना तो होली में लगी जुर्माना। अरे अपने दुआरे से कतहूँ ना जइहा, कतहूँ ना जइहा हो, कतहूँ ना जइहा। हाँ, अपने दुआरे से कतहूँ ना जइहा, दूसरे के मेहरी के रंग ना लगइहा, दूसरे के मेहरी के रंग ना लगइहा। करिहो हुसियारी जइहो थाना बलम, न तो होली में परी जुर्माना। करिहो हुसियारी जइहो थाना बलम, न तो होली में परी जुर्माना। पी के बिस्की साजन घर ना आना बलम, न तो होली में परी जुर्माना। चल रे छोटकी चल, चल इनके आज ठंडई आज हम पंचे पीत है, तब इनका पंचन का समझ में आवे कि होली कई बीते मनाई जाती। अरे, ई का कहत ह, जौन है मंझली, जौन है कि ई मनइन का चीज आए, मेहरियन का चीज ना आए। हाँ रे मंझली, ई का कहत ह तोय? ए कलुआ क महतारी, समझा मंझली का, ई का है कहत है? हम का समझाई, ठीक है तो कहती हमें मंझिला, अब हम पंचे पी के होली मनाउब। हे भगवान, बड़ी कला करनी है, हमरे दुआरे आए जात इनकी सबन की आँखिन में खून होई जात है। सोचा रहे कि चलो अपन जौन है ठंडई संडई पियाए के, अपन जौन लाए होइहैं, जौन है 4-5 हजार जौन धरे होइहैं जेबन में, अपन फुसलाए फुसलाए निखरवाए लियाब। तौन हमरे मकसद में कबो कामयाबी नहीं मिलत है। हे भगवान, लइके गई। अरे जल्दी पाछे पाछे चलाओ। अरे भैया रुका तो सही, दूसर हम पियाए दई ठंडई। नाई चटकीला भौजी, अब रहै दिया हमका ठंडई वंडई पियावे का। हम जाई मेहरियन के पाछे नहीं पी पाई लिया है ना, तो हमारी अम्मा हमार पंचन का करम ना राखी। अरे बतौबे ना करब ना कि का पीन का नहीं पीन, पिए दिया, का करे कहीं है तुमका पंचन का। अरे नाई भौजी, चले दिया हमका पंचन का। ये छोटकी मझली होरी ससुरी बना बनावा खेल बिगाड़ देती जब हुआ जब, नहीं तो बहिन 2-4 हजार तो मिलिन जाती हमका। चलो भैया खिचड़ी खाई लिया, हमार खिचड़ीवा जरी गई इनके पंचन के नाटक चाटक में यहाँ। लिया ना, ना दिया ना, ऊपर से हमार खिचड़ी जरी गई ऊपर से। बतावा भला, एको पैसा ना मिले, जौन है कि हमार ठंडई चली गई, आ पैसा ना मिले, खिचड़ी जरी गई। अब काव करी, यह जरी खिचड़ी खाई हम, यह नसीब में है होलिन के रोज हमरे। रंग सा रंग लगाना सजन, हमें ऐसा अंग लगाना। अरे छोटकी, उल्टा गाय दिए, उल्टा गाय दिए, ये भी तो नहीं कहा जात है। अरे कहा जात है, अरे अंग से अंग लगाना सजन, हमें ऐसा रंग लगाना। अब बतावा भला, एमबीबीएस पास है ना, बता, ई कड़ी से ऊ कड़ी का गाय दीना। हमारे पंचन के मनसवा आए हैं होली करे, होली हमारे पंचन के साथे। तई भला अपनी जौन है सुपनखा सासू का बलाई, ओ सुपनखा, सुपनखा रे, ओ सुपनखा, ओ चंपा चमेलिया, अरे कहाँ गई रे निखर निखरिया सब जनी? अरे होली खेला जाए, होली खेले रघुबीरा अवध मा होली खेले। तुमहू गलते गाय दिहो। अरे कहा जात है, होली खेले रघुबीरा अवध मा होली खेले रघुबीरा। अरे हिल मिल बैठे लोग लुगाई, अरे चुनरी पे डारे अबीरा अवध मा होली खेले रघुबीरा। अरे होली है। अरे बाप रे बाप, इनके तो चढ़ी गए दोनों कई। अब का होई, जब अम्मा आई जाई तो और तमाशा होइ जाई बहिनी। अरे पिंकीवा का बाप, पिंकीवा का बाप आए गवा है। अरे ये मंझिला ये, अरे हमारे कलुआ का बाप आए जही के सामने खड़े है। पिंकीवा का बाप तो वैसे ही है, जौन पियर पियर पहिरे हैं। आओ हमार पंचन के मनसवा, हमारे पंचन के साथे हमें जौन है स्वामीनाथ हमरे आए होली खेले, आओ अच्छे से होली खेला जाए। ए, चला भीतरे बैठा, चला तुम पंचे। जौन है भाई, 1 घंटा बाद ही होली खेला जाई, सब जने तब उतरी जाई। हाँ, कलुआ के महतारी, तोहू चल बैठ, चल भीतरे चल। ई का कहा था कल्लू का बापा? कहाँ बैठी चले? अरे हमरे पंचन के साथे होली खेले आए तो होली ना खेली हम? तोरे कारण मोर नैहर गा छूट दहिजरऊ के पूत, सासू जी के पूत। चला भीतरे बैठा, चला तुम पंचे। अरे दादा, दादा, मारिन हमार बेइज्जती न करवाए दिया बहिन। बड़की भौजी, हमारी अम्मा, हमार बहिनीवा होरी देखिहैं तो का कहिहैं, बड़के भैया देखिहैं तो सुनिहैं तो का कहिहैं। अरे तोहरे कारण मोर नैहर गा छूट सासू जी के पूत, सासू जी के पूत। तब तऊ कहो हमरे महला दू महला, महला दू महला हो महला दू महला। हाँ, तब अब तउ कह्यो हमरे महला दो महला, तोहरे तो नहीं है झोपड़िया का बूत, सासू जी के पूत, सासू जी के पूत। तोहरे तो नहीं है झोपड़िया का बूत, सासू जी के पूत, दहिजरऊ के पूत। हे कलुआ के बापा, बढ़िया होली मनाए हैं, देखा हम पंचे नाची नाची, गाए गाए, बजाए बजाए। अरे तुमहू ना नाचा हमरे साथे, आया होली मनावे तो नाचा, गाओ, बजाओ, धूम मचाओ। अरे भैया, मंझिला कहिहैं भीतरे बैठा, चला इनका, नहीं अगर अम्मा देख लिहैं तो बवाले खड़ा होइ जाई, कहिहैं ई का आया हुआ था। अरे छोटकऊ, काहे का डेरात है सुपनखा से? तोहरी महतारी से के डेरात है? ये कल्लू के बाप, अरे आवे दियो, तोहरी महतारी सुपनखा का निपटे खातिन तैयार खड़ी है ना। ई काया छोटकी करत ही? का भैया, होली वोली खेली गई? ओ my God, हमार डार्लिंग सुपनखा आई गई। ई काया कहत रही छोटकी, हमार नाव लिया थे, तो सास का अपने नाव लिए के चाहिए। हे भगवान, अब कौन जवाब दिया अब हम पंचे? अरे का करी, इनका भीतर नहीं लई जाए पाएन, अम्मा आई गई। त सुपनखा नाव है तोहार, लिए खातिर नाव तोहार रखा गवा है, अब का देखे सुने खातिर खाली रखा गवा है? जौने नाव लई लेना त का होई गवा है? अरे पतोहू आहिन तोहारी, पतोहू। आ तुम हमार सुपनखा बुढ़ंची आयु, बुढ़ंची। ए सुपनखा सासू, सबसे प्यारी बहुरिया त पतोहिया त हमहिन तोहरे घर में, एकदम हीरोइन फेल है ना। भैया छोटकौना मंझिलौना, ई का होई गवा, दुनहन के कुछ खाए पी लिहिन का? अरे नाही भौजी, का खा पी लिया है? ई त ससुरी मारे खुशिन के नाची रही, जौन हम पंचे आए न तौन। अरे तो ई का यही बोली रही, ससुरी हमार नाम ले ले के बोली रही। हो गया गया रे सासू जी तेरा राज, जमाना आया बहुओं का, जमाना आया बहुओं का। अरे भैया, ई काहे को उल्टती पलटती हैं? ये भी कहूँ ढंग से करा जात है, ई भी के ढंग से आज तक का इनके सबन का हम नहीं देखा। का भैया, ई ससुरी कुछ पी पाए तो नहीं लिहिन? अरे नाही अम्मा, कैसी बात करत है तोय? हमका तो लागत ज्यादा खुशी मा झूमी रही, मारे खुशी के जौन है ठिकाना नहीं इनका, तब जौन है कि वही खातिन जौन है मारे खुशी मा यहाँ झूमी रही। ए कलुआ का बाप, ई का कहा त मारे खुशी के झूमी रही? अरे खुशी तो है ये, तो आवा है तो खुशी ना रही? वो का है ना, वो एक गिलास वो ठंडा ही चटकिलिया के दबाए के पियन है, तब झूम झूम बराबर झूम बराबर झूम बराबर झूम। ए हमार कलुआ का बाप, अतने दिन बाद ही मिला है, ला थोड़ा प्रेम कर लई। धक, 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 पछार वैसी, पछार वैसी। अम्मा देख वैसी मुँह कर ली। ई का करत है सबके सामने? तो का भवा, इतना शरम काहे के? अरे थोड़ा जौने प्रेम करित रहन तू से, सासू अम्मा का शरम लागे तो वैसी का मुँह करे, हमरे तो नहीं लागत है। वो झूम बराबर झूम बराबर झूम बराबर झूम। हो गोरे गोरे मुखड़े पे काला काला चश्मा, गोरे गोरे मुखड़े पे सासू अम्मा फंसना, गोरे गोरे मुखड़े पे बुढ़ंचा तुम फंसना, गोरे गोरे मुखड़े पे काला काला चश्मा। ए रे पतोहिया, ई पी पाई लिहिन भांग वांग, ई नसी मा होई गई हैं। इनका भीतरे बैठा चला, नहीं टोला मोहल्ला के बहिन फगवार सब आए रहे। अब बहिन बेइज्जती गजबे के होई हमरे घर के। कहिहैं इनके घर के पतोह है, देखो कहीं भी नंगी भड़ाई करी है। देखा ससुरी, ई त हमार नाव लई लई के बता भला बेइज्जती कर रही। टोला मोहल्ला वाली अब बहिन नहीं है हमारी, सब बहिन जगन्नाथवा के अम्मा होरी अइहैं, त बहिन हँसी मजाक उड़इहैं। हाँ, बाद में यहाँ चिढ़ौबो करिहैं हमका, इनका बैठा के कोठरी में यहाँ पकड़ पकड़ लई जा, बंद कर दिया जाए। बड़की जीजी, आ हमरे साथे नाचा है ना। हैजा गड़ऊ होरी, जब जानत रहे एमा भांग भूंग है, त काहे इनका नानी हुनका पियाए रहे जान बूझ के? अबहिन टोला मोहल्ला वाले सब फगवार आए रहे, अबहिन काकी होरी आए रहे, हैं, हमरे घर के बेइज्जती न होई? ए अम्मा, हम पंचे नहीं पियावा, ससुरी जबरियन लइके पी लीन, पंचे चटकिलिया भौजी के घरे गन बैठी रहन, उआ दई दिस ठंडाई, त ई ससुरी गई जबरियन पी लिहिनी। जरूरी है तुमका पंचन का ठंडाई पियब, अपने दुआरे मुहारे नहीं बैठी सकत तू? का करी अम्मा, गलती होई गई, हम नहीं जानी रहन ससुरी पी पा के अभी त करी हैं। ए सासू अम्मा, ए बुढ़ंचा, ए सुपनखा देवी, इतने दिन बाद हमारा मनई आए हैं, आ उनका हल्ला करतू हैं। चुप्पे जाए के कमरा में, यहाँ कोठरी में यहाँ बैठा जा नानी होरी, तू पंचे जौन डरामा करे दुनिया भर का। जब उतारी जाई तो तुम पंचन से बतलाब हम। सासू जी तूने मेरी कदर न जानी, कदर न जानी हो कदर न जानी, सासू जी तूने मेरी कदर न जानी, कदर न जानी हो कदर न जानी, सासू जी तूने मेरी कदर न जानी। स्वर्ग से सुंदर सासू अम्मा है हमरी अम्मा, अरे सूपनखा देवी है हमरी अम्मा जी अम्मा। ए बच्ची होरी, चलो कोठरी में यहाँ बैठा चले। चलो बच्ची होरी, बहुत होई गा बेइज्जती। बता भला सासू अम्मा का नाव ले रही। हे सासू अम्मा, अब तोहरे साथे होली खेले नहीं तो हम पंचे कहन तोहरे साथे खेल लई। अरे हमरे ई रंग वंग ना डारो, पक्का रंग हुआ है, हमरे बहुत एलर्जी है। अब सासू अम्मा एलर्जी हुए चाहे पलर्जी हुए। हो रंग लेके खेलती, गुलाल लेके खेलती, बुढ़ंचा संग पतोहिया रंग लाल लाल खेलती। बोलो सारा रा रा तारा रा रा रा। हाँ? अरे तुम पंचे मुँह काता काता, तोहरे पंचन के हाथ पैर नहीं का? इनका ससुरिन कहिया पकड़ी पकड़ी के कमरा मा यहाँ बंद कराओ जाए। अब का बंद करी जाए, अब खेल रही तो खेल लिए दियो ढंग से। अब तो जौन भवा जौन भवा भवा। ए बड़की जिज्जी, सुपनखा के कैती गोड़ पकड़ा कैती हाथ, अब फटाफट रंग इनका रंग दीन जाए। हाँ, जौन ई व्हाइट व्हाइट साड़ी पहिरे रहती हमेशा, ई उज्जर उज्जर एका बढ़िया कलर कर दीन जाए पेंट। वैसे मौका तो बढ़िया हमहू रंगिन दई सासू अम्मा का। ए बहिनी ओरी, अपनी अपनी सासन के साथे तुम पंचे होली खेल लीन करो। मौका मिला है बहिनी ओरी तो छोड़े का ना चाहिए। हाँ, भले नशे में है दोनों, लेकिन का करे कि इनके साथे हमहू खेल लिया भाई। अरे मोटकी पतोहिया, इनका छोड़ावत जा। आप लोगन का भैया बाबू बहिनी ओरे होलिन की ढेर सारी शुभकामनाएं। अपनी सास का अब रंगी दई, काली बात करबे।